देख लियो आप लोग, अपने खेत में आएन आज, यहाँ गेहूँ के सिंचाई करत रहेन, गेहूँ के सिंचाई करत। तो भैया, यहाँ ठंडी तो बहुत तगड़ी वाली होत ही। ठंडी जब तगड़ी वाली होत ही तो हम टोपी ओपी बढ़िया लगाए के आयन है। यह लियो, देख लियो, देखियो। और ओकरे बाद में यहाँ बढ़िया ठंडी होत है, बारिश भी होत है हल्की हल्की। और एके लिए हम छाता भी यादे लेके आयन है, छातो लेके आयन है। ओकरे बाद में यहाँ यादे भैया हम अगियो सुलगाए हन, यादे नहीं अगियो जलत ही, अगियो जलत ही, तापो करित है और अपन दौड़ के खेतो देख आइत है, खेत देख आइत है, वहाँ से दौड़ के फिर चला आइत है, यहाँ आग के लगे बैठ जाइत है और तापा करित है। का करी, ठंडिया बहुत लागत है ना। और भैया, आप लोग से एक बात कहे के रहा कि ऐसा एक वीडियो लॉन्ग वाला ऐसे नहीं बन पावत है कि फेसबुक पे यहाँ पेज बनाए रहेन मार्टिन ब्लॉग के नाव से, तो जौन हुआँ पेजवा बनाए रहेन तो हुआँ बहुते फॉलोअर हैं, हुआँ करीब 4.5 लाख फॉलोअर हैं। तो हुआँ भैया कहूँ शॉर्ट वीडियो और लॉन्ग वीडियो यह जौन यूट्यूब पर डालित है, यह डावा करत रहेन। तो डावा करत रहेन तो भैया बस हुआँ एक ठो रील आप लोग वायरल करवाए दिहो, अतना प्यार और सपोर्ट दे दिहो, तो उ रीलिया कम से कम 2 मिलियन व्यूज चली गई ही। अब जब उ रीलिया वायरल होइ गई हुआँ, तो यही से सोचित है कि ऐसा ही अब रीलिये थोड़े बनाई, क्योंकि वो वायरल चली जात ही, तो वैसे कुछ पैसा कौड़ी मिल जात है। पैसा कौड़ी जब मिल जात है, तो उसे खर्चा पानी चल जात है थोड़े। और यही पाए ऐसा ही हुआँ फेसबुक पे यहाँ, पेजवा पे यहाँ, महि रील, महि रील, रील पा रील, रील पा रील, रील पा रील पेले रहित है। और पेले रहित है, बढ़िया वायरल होत ही। और बढ़िया वैसे ठीक ठाक मने पैसो मिल जात है, पैसा मिल जात है। ओकरे बाद में भैया यही पाए वीडियो नाई दे पावत रहेन लॉन्ग वाला आप सबका। तो तोरे लोग मतलब वीडियो हमार देखा करो और ओकरे बाद में यहाँ कमेंट वमेंट भी कइ दिया करो। और हाँ, एक ठो आप लोग से शिकायत है कि आप लोग वीडियो देखत हो, ओकरे बाद में यहाँ लाइक वाइक नाई करते हो। लाइक करा करो, वीडियो का शेयर कइ दिया करो। हाँ, तो वैसे का होत है, थोड़े चैनल का मनई सब्सक्राइब कइ लिया करिहें, जो आप लोग शेयर कइ दिया करबो। और हाँ भैया सविता, सविता भैया कैसे हो आप? हम तो गोंडा से हन, रुदापुर गांव से। आप कहाँ से हो, आपो बताओ। मैसेज करा करो भैया आप लोग, हम बतावा करब, जौन पूछे के होए पूछ लियो। आज सबका बताइब, जौन पूछो तौन बताइब। मैसेज खाली करा करो बस। सविता, का हेल्प करे के भैया? हेल्प तहार कौन मेर के है? हेल्प मी कहत हो तो का हेल्प करे के है, यहो बताओ। करी जौन हमरे लायक हेल्प होए, ओका कइ देबे आपके। कहाँ मुंबई के टिकट निकलवावे के है? तो भैया ऑनलाइन कहूँ जाओ, दुकानी उकानी चला जाओ, निकाल लो टिकट, ओके कौन दिक्कत है? हाँ, तब ऑनलाइनो टिकट निकल आई। अब जैसे देखो, हम तो ऑनलाइन दुकान किहा नहीं हन, अब आप लाइव में पूछत हो टिकट निकाले के है, चलो कोनो बात नहीं है, आपका जानकारी नहीं है। हेलो भाई रॉयल गेमर, हाँ भैया कैसे हो आप? आप कहाँ से हो? अरे भैया, ऑनलाइन कोनो कैफे वैफे कंप्यूटर के दुकान खुला हो, वही दुकान पर चला जाओ, टिकट निकाल लियो। रॉयल गेमर, कोई बता दो लाइव कैसे चलाते हैं? अरे भैया, जहाँ से पोस्ट अपलोड करा जात है, वहीं पर जाए के ओकरे बाद में यहाँ वो प्लस वाले आइकन पर क्लिक कर दियो, और क्लिक करके और ओकरे बाद में यहाँ वो पोस्ट वाले पर तो ऊपर कई मेर के शॉर्ट का ऑप्शन I, और वीडियो का ऑप्शन I long वाला, और ओकरे बाद में लाइव का ऑप्शन I, तो लाइव वाले पर क्लिक करके ओकरे बाद में यहाँ आप लाइव चला जाओ। भाई, 50 सब्सक्राइबर पूरे हो गए। बहुत बहुत बधाई भैया, कॉन्ग्रेचुलेशन आपका, जौन कि 50 सब्सक्राइबर आपके पूर हुई गए। और हाँ, लाइव का शेयर करा करो और लाइव का लाइक भी कइ देउ आप लोग, क्योंकि ठंड मा बैठे हैं और तोरे सब लाइव का भी लाइक नाहीं करत हो और लाइव का शेयर भी कइ देउ। देखो कितना तगड़ी वाली ठंडी होत है। यहाँ पर बैठे हैं खेत में, देखो खेत में बैठे हैं, यहाँ पर आग भी जला कर रखे हैं, इधर देख लो ये, और आग ऐसे ताप ले रहे हैं ऐसे। और यहाँ पर छाता भी रखा हुआ है और यहाँ बारिश तगड़ी वाली हो रही है ना, मतलब बूंदाबांदी। यहाँ देखो ये सर पे ये गिरा है पानी। तो बस रॉयल गेमर नहीं हो रहा वैसे। तो आपके पास 50 सब्सक्राइबर अभी हैं भाई, इससे नहीं हो रहा है। आप पहले क्रोम से आप अपना चैनल वेरीफाई कर लो, वहाँ क्रोम पे जाके अपना नंबर वेरीफाई कर दो, तब आप लाइव आ सकेंगे, नहीं तो वैसे लाइव नहीं हो पाएगा आप सभी का। लाइव का लाइक करत रहो भैया आप लोग, ताकि बढ़िया ठीक ठाक व्यूज जाए ये लाइव सेशन पे। रॉयल गेमर, आप कहाँ से हो भैया? हम तो यूपी से रहे, यूपी गोंडा ज़िले से हैं। आपका अगर कोई हेल्प हो तो बताइए, हम कर देंगे। आप परेशान लग रहे हैं हमें। तो आप लोग भैया कितना जने जुड़ा हो? हाँ, 52 जने जुड़ा हो, तो 52 जने बताओ मैसेज करके कि आप कहाँ से जुड़ा हो, के हो जुड़ा हो, नाम का है आपके, सब लोग बताओ आप लोग। स्ट्रीमिंग करनी है। अरे भैया, तो स्ट्रीमिंग करनी है, लाइव स्ट्रीमिंग। आप जैसे आप जब तक नंबर अपना वेरीफाई नहीं करेंगे, तब तक आप लाइव स्ट्रीमिंग कर ही नहीं पाएंगे। हाँ, संडे मनाइत है। आरके, हेलो पापा का मगरमच्छ, संडे मना रहे हो कि नहीं? संडे तो बहुत बढ़िया मनाइत है, बढ़िया खेत में बैठे हैं भैया, और यहाँ पर देखो ऐसे मनोरंजन कर रहे हैं, संडे मना रहे हैं अपना, और खेत की सिंचाई भी हो रही है और आग भी ताप रहे हैं ऐसे बैठे। आप क्या कर रहे हैं? संडे आपका कैसे बीत रहा है, आप बताएं। हाँ, पानी तो बरसत है, खेतवा में बैठा हन। अपना कहाँ हो, यहो बताई दियो। अभिषेक तिवारी, पानी बरसत है बहुत तेज। कहाँ घरे हो कि कहूँ बहिरे निकले हो? हाँ तो ठीक है, आप लोग मनोरंजन करो, बारिश के मजा लेओ। घरे हो, चलो ठीक है, आओ खेते पाते में घूम टहर जाओ। ठीक है, तो फिर लाइव अब बंद करी थे आज, फिर दूसरे दिन कहियो लाइव अइबे, तब आइबे तो बताए देबे। पूनम गोमती शॉर्ट, नमस्कार आप सभी का। अरे डबरे में मशीन चलाए हन, देखो वाह वाह। हम पिपरा के पेड़ों के नीचा बैठा हन। ठीक है, तो लाइव बंद करी थे अब, फिर मिलब बाद में।